कितना लिपान हो भाई? एक घर में लीपे है। बढ़िया से लीपू लेकिन, जानू। आ तू का करबू? हम जानत हूँ ना, गोबर ओबर हाथे में लगाइत ना, इतना ते हर महीना तो बुलाए लेइत है। का बड़े बाप के बिटिया हऊ का ना लीपबू गोबर? भले बड़े बाप का ना है, लेकिन हम ई कुल कभो करे ना आई है, इही के नाते हमरे ना आई आवत, इही के नाते तोहके बुलाए लेइत है। जब सीखबू तब आए कि अपने आ जाए? खाली लिपस्टिक पोत लेबू, बिंदी लगाए लेबू, जाबू सबके घरे घरे घूमे। एकर मतलब तू ये हमार लिपस्टिक और बिंदी देखत हू, तू ना लगउतू का? हम कहाँ लगाए, हमें देखत हऊ? काहे के लिपस्टिक ये भर ना लगाए हो ना, बिंदी उंदी तो लगाए हो। हाँ, तो कमो करा वैसे ना, खाली कमो त करबे करे तो खाली, जाबू, खाली ये गोबरिये ना लगावत है ने, खाली गोबरिये ना लगावत है ना, बाकी घर के तो कुल कमो हमहिन करी था। तो वो गोबरियो करे सीखा ना। तू के थबी दबाहू? हाँ, हाँ, ई भर दम हम तो अपने घर दुआर छोड़ के तोहरे यहाँ जब अपने घरे दुआरे फिर चली जाबू तो ओकरे बाद में हम देख लेबै, तो बड़की दीदी बुलाए लेबै जब लगावे के होए तो। हाँ, चला आज लगवावा। का? चला हम सिखाए देई। हमें सिखावा जिन, तू जल्दी जल्दी आपन लीप पोत ले, हम जाते देखी तोहर माई का करत हैं। जा, चार घर पंचायतियो कइ आउ। खाली मेकअप पोत लइहें, जइहें सबके घरे घरे पंचायत करे। का बूढ़ा, कैसन एहर साइकिल, एहर गाड़ी, आज साइकिल और गाड़ी के दुकान खोले है का? गाड़ी सीखे बदे खड़ी करे हई, साइकिल कैची सीखत हई। बुढ़ाई नइया देखा, हाथ गोड़ जिन तोड़ लू, नाई त हम सेवा पानी कई ओई ना पाई, जानू कि नाई? तू सेवा पानी हमार का करबू, तू पहले मेकअप लगा के चल घूमा। सब जने हमरे मेकअपवा के पीछे पड़ा रहत हन, काहे के? तो मेकअपवा के देखा के काम सब कहे। तो तोहू लगाई ले ना, ज्यादा जलन होत होए तो मंगवाए ला। अच्छा, जाए तो कुल बात छोड़ा। हम देखा कि ना, घरे घरे, दुआरे दुआरे थोड़ो घूमे के बा। हम घूमी थे ना, तू सभी तो नाई घूमतू ना, तो तू सभी घरे के काम कई लेवा करा। आज खाना बनाई दुहू, हमार तबीयत बहुत खराब बाटे जानू। अरे हम खाना उना ना बनाई पाए, आज खाना तू बनाई दुहू। चला, आज खाना ना बनाइबू तो सब उपवास रहे, केहू खाबे न करे। ऐसे कैसे सब भूखे रह लेही? सब भले रह लेही, हम ना रहबै जानू, हमें बदे खाना रख के बनाई के रख दू, हम जात हई। हम खाना ना बनाई, अपन बनाई खा। ई तै का करत हई रे? का करी, ये करे बिना तो हरदम लियाई के आवत है। जब जानत है गोबरी करवाओ को तबे लियाई के आवत है। पगलई है का? तै के कहे गोबर लीपे के रे? भौजी कही ना, और क्या कहे? ओकरे इतनी हिम्मत होई कि तै के गोबर लिपावे बिना कह देस? ऊ का करत है? कुछ भी कहे पे तो जबान लड़ावे लागत हैं, झगड़ा करत। का बताई हम, तो तै दुई दिन बिना आए रही, तै के का करे, कौन जरूरी रहा गोबरी सोबरी देखे? उहे जे देखे कहे कि यहाँ जब बहिनी आवत है तब ओसे गोबरी लिपरी करवावे बिना लेके आवत है। अरे! कहे तो आई के तो झगड़ा कर ली। कहाँ गई? मेकअप पोत लइहें और सबके घरे घरे जइहें घूमे पंचायत करे। ऐसे तो हम परेशान होइ गए, बतावा। एक काम कर, तै जितना हो गए, यही छोड़ दे, तै हाथ धो, हम ओके लियाई के आवत है, ई गोबरी दिया आवत है, ठीक ना? कइले बा कमाल हमर लाल साहब। कहाँ कमाल लाल साड़ी करे है? का भा? पहले ई तै बताओ। का? उ आई हो दुई दिन बिना गोबरी दे बिना आई हो रे। के? हाँ? वह नीलुआ। हाँ त का भा, गोबर दे दे ही त? ते का भाई, ये चप्पल उठाए के मारत, जौन चप्पल ना तोहार मुंह घूम जाए पीछे। कर दुई दिन बिना आई हो, ओसे तै गोबर दिए बे। ई ना, तू ना जानत है कि हमरे गोबर देवे ना आते? हाँ, गोबर का करे दे आए? तू तो जाए के का कही जात ना, प्लास्टर करत रहू घरे घरे में ना, प्लास्टर करे आवत है। हाँ? ना हमरे प्लास्टर करे आवे, ना हमरे गोबर दे आवे, ठीक बा? तो काव सिखाए हैं तोर माई बाप रे? काव सिखाए हैं? खानवा बनाए के नाई देत, का ऐसन बोलत है? कपड़वा हम नाई धोइत, का ऐसन बोलत है? हाँ, तो खानवा, तो का करे मेकअप करत हुआ है? जैसे शरीरिया वैसे मेकअप और रहे देवा करे ना। ई ना, मेकअप कइले, कौन बहुत मेकअप कइले? जी, हाँ। देखत है, हमरे मेकअप के पीछे पड़ा रहत हमरे। वैसे ही घर होत है, घर के चार दिन पे मेकअप कराई के होत है, सुंदर दिखाई बिना, समझी? और चल के गोबर हमरे नहीं आवत। नहीं आवत? नहीं। एकदम नहीं आवत? नहीं आवत। सही ना आवत ना? नहीं आवत। आओ। कहाँ आओ? हमरे नहीं आवत गोबर सोबर। हाँ, तो आओ, बतावत है, आओ। अरे, छोड़ा। हाँ? अब ये हो ना, वो अंदर दे तो तई दे बाहरे। चल दे। हमरे ना देवे आवत। बैठ गए, ये कहत है हमरे ना देवे आवत। ना आवत हमरे। हाँ? देवे। ए महारानी, पीढ़ा बैठा बिना ना कहे, गोबरी दे बिना कहे है। हमरे ना देवे आवत। तोहरे ना देवे आवत, तू जौन देता उ का बिल्लाई से सीख के आई है? तो तू सबे उहे करवावत रहे हैं, हमार भाई बाप ही ना करवाए हैं, गोबर ना देवावत रहन कबो घरे हमें। हाँ, मतलब यहाँ आई हो, कहे रहन कि जाए के उहाँ खाली बैठू देहू नी जी। और का? हाँ? जे सिखाए बाटे, अगर सिखाए होते तो हमहू देइत, तू अपने बहिनी के सिखाए है, तो अपने बहिनी के बुलाए दे, अगर हमरे घरे में जो गोबर देवे के रहा करे, आवा कहीं दे के फिर अपने घरे चली जाओ। मतलब जबान लड़ावे तोहई सिखाए हैं और काम धंधा ना सिखाए ना? हाँ? का जबान लड़ावे? हाँ, जबान लड़ावत ना है, तै दे। देख भाई, सीधे से कहत है, दे। कहा भाई ना, हमरे ना देवे आवत। तोरे ना देवे आवत ने, हम सिखावत ही। चल, चल दे, चल दे, ऐसे, ऐसे ली, चल ली। अरे, पूरा। इन्हें खाली मेकअप करे सिखाए हैं इनकर बाप भैया। सूंघा दे के ना। अरे, तो सूंघे के हम नाई कहत है, ना खाए के कहत है, गोबरी दे के कहत है। हमरे ना आवत देवे तो कैसे देई? बताई कैसे दिया थे, ऐसे, ऐसे दिया थे। ले पानी डाल और ऐसे, ऐसे दे। चल ओहर दे, वह देत हो ना, चल दे। तोहरे आवत हो तो तोहई दे देता ना। मतलब हम ई कुल काम करब, आय? तो का भा मनई नाई करते? अरे राम रे राम, तोहसे तो बियाह कई के हम पछतात हई। हम तोहसे पछतात हई, तू का हमसे पछताई बा? तै गोबरी दे बस, हम ना जानी। ए, तै झूठा ही परेशान का है रे? तै के कहा थे रहा तै ने? अब करा दिन त का भा कराई देता ना? के करे? अब तू आए करबा? कब तो चला जाबा त हमसे झगड़ा करिहे, हमार कपार खइहे। करे 2 दिन बिना आई हो, ओसे तै झगड़ा करत ही? कहाँ झगड़ा करी थे? खाली रोज के गोबरिये देवे बिना तो कहे हैं। छिरिक जिन, ओहर चल दे, आओ, इहर दे, इहर दे। कहाँ दे? एहर दे, एहर, एहर, फटाफट ऐसे, ऐसे, एहर, फटाफट ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे दे। पूरा दे गोबरी और फटाफट एकदम, ठीक ना? का कहिए? हम ना देबै गोबर। अब दिया है? दिया है कि नहीं? हम ना दे। और बोल, बोल और। हमरा ना आवत का। आवत है ना यार। गोबरी का करे करिहे, एन्ने का इधर खाली मेकअप एक झउआ पोत ले जाए सबके घरे घरे। हट तू ना लेके तू का ऐसन बोला था? ए, ढेर कहा थे बोलू जी, नहीं मुँह मुँह तोड़ जाई भाग। खाली जाए बता देत हई। घरे पंचायत करे। चल गोबरी दे, गोबरी दे जल्दी। मारे न होता ना तो दाई दे, ना दे बस। ना दे, कुछ कइला। ना देबी? हाँ? ना देबी रे? हाँ? ना देबी? बताओ जल्दी, देबी कि नाहीं? हाँ, तो हम जैसे दाई दे बोला जी ओकरे बाद। हाँ, तै दे, तै दे गोबरी और हम आवत है तुरंत दिया रहा है, चाहे बता देते हैं। एक्कौ न देब, जा, लइला, बतावत हन, गोबर ना सोबर दे देबै। और चुपचाप मार के ना तू गोबर इतना नीक लग के हट जा, अपना भैया से बताओ जिन कि हम गोबर ना दिए। अइहे तो हम बताई, कहीं के ना बताई, अब हमार भैया हमें कह देना, अब हम वही बोला रही। इहे करबै करू कि अरे दूसरे, दूसरे के मनसेधू मेहरारू में आग लगाओ, लुक्की लगाओ, ऐसे। का करे बोलावत तू? अब ना बोलाई तोहे, ठीक बा? अब हम अइबा ना करब तोहरे घरे। जी ना आवा, जी ना आवा। अपन ही गोबर एरा पानी हमार लीप लाप ला, हम अगली रहिया अपन प्लास्टर करवाई लेब अगले महीने। हाँ, जा करवाई ला। खाली बैठे बैठे चापे के चाहे, खाई लेइहे, मेकअप पोत लेइहे, जइहे पंचायत करे। कहाँ गई रे ऊ? तो हमसे झगड़ा करके भाग गई। ये भगवान जी, मेहरारू से तो हम तो परेशान होइ गए। कहाँ गई आज नहीं चप्पल, चप्पल कहाँ गई है? पता नहीं कहाँ गई, खाली झगड़ा कर ली, कल चली गई। कहा थे ना हमरे यहाँ आवे जरूरी नहीं है। आज तो उनकर चप्पले, चप्पले गाल लाल। कहाँ गई रे? करे माई, ते ये खात है, यहीं आई है का ऊ? यहाँ कहाँ ऊ आए बा, भूख लाग रहा, हम अपन बने खात है। तो मतलब ओकर मनमानी चले, तू सब नाई डांट सकत हऊ ओके? अब डांटी, केतना डांटी, जब ऊ मेकअप लगा के दुआरे दुआरे घूमत बा, जब कहत हम नैहर में अपने कुछ करे ना है, तो का करी, हमरे भूख लाग रहा, हम अपन बने खात है। ए रहे, यहाँ, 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 ताही का गोरा थे, हम यहाँ, यहाँ पहले, यहाँ, यहाँ आओ, तैके बताओ। का हौ? तैके हम का कही का है? का कहा है? इतनी जल्दी तोर याददाश्त खतम होइ जात है? गोबरी देख कह के आए है, त कैसन तै ओके कह के आई है कि हाँ, तू बताए जिन झगड़ा वगड़ा कैसन वैसे कह के आई है? के कहे इसके हम झगड़ा कह के आए हैं? वही तो कहा था। हम झगड़ा उगड़ा कुछ ना करे हैं, हम कहे हैं कि हमसे गोबरी ओबरी ना देवाए, हम जात ही, तू आपन दई दा, अगली दइया से तोहके हम अपने घरे ना बुलाए। मतलब तई ना बोले। हाँ। मालिक हम है और तै बोलैबी और ना बोलैबी, हाँ? हमें कौनो कहे वाली बात, मालिक तू है तो मालकिन हम है। हे भगवान, तोहके तो का बताई हम? सुबेरे से को नहीं खाना के पूछे से नाई। बनाई बनाई एक आध थरिया सब जने आड़े आड़े चाप लेइहीं। ओहो, मतलब खाना तोहे बनावे सब पूछे, आय? और तू? काहे के, जब हम सबके पूछी थे तो हमें केउ नाहीं पूछ सकत? कौनो ओरी से तोर तबीयत खराब ना देखात, खानवा के बनाए, हाँ? अरे मतलब कि तबीयत खराब तो बाटे ना, अब चली सब चार गाँव ढिंढोरा पीट दे, तब जाने तब पता चले कि तबीयत खराब बाटे। हाँ। इतना चार दुआरे जाए जाए घूम घूम थोरो पेट भरे। हमारा तरह पेट ना भरे, कैसे बोलत है? बोले के ना, तोर केउ कहे तबीयत खराब हो, बहिनी बोलाई लेने अपने, बोलाई ले बनाई के दइहें, दोनों टाइम आराम से ही रहिहें। ककरे हम अपने बहिनी बोलाई ले, हम खुद ही अपने बहिनी किया तब चली जाती रहा है। हाँ, बोलाए के बनाइहें, मेकअप लगा के दुआर दुआर घूम। जो, जा। जो, जो। कहीं जाई? हाँ, ये तो बतिये है, तू महारानी, तू तो जाबो ना कर, तू मनाई था कि हे भगवान, कम से कम तई यही बहाने चली जो, कुछ बहाना झगड़ा करके चली जो। हाँ, तू तो यही चाहा था कि हम चली जाई, तू अकेले ही रहा, ही ऐश करे। ई तो बहुत बोले, हे पानी ले, हे पानी पकड़ ले। बहुत बोला था, बहुत बोला, तेरे के मारा बाप तक। दबाई दे, ये दबाई रे, हाँ? ढेर जिन बोला करा हमसे, बताई देत हई। हम अबहीं अपने पापा के फोन करी था, अबहीं बोलाई था, आज हम चली जाब, हम तोहसे तलाक ले ले, तोहरे यहाँ कब्बो न आई। बहुत अच्छा महारानी, तुरंत एकदम बोलाई अपने बाप के, कहा तो फोन लगाई देई है। एकर दिन पे दिन आदत एकदम बिगड़ी जात, बताई देत हई एकदम। खाए को तो थरियवा में लाग बाटे, पोछ पाछ खाल तनी मनी। बे तेरी के कराओ तो।